तुहैं इतना मारब, इतना मारब कि तू मारत मारत भुलाए जाबो कि तू हो के। बहुत चूतिया बनाए डारे हो। देखित है, 2 महीना से तू यहाँ डेरा डाले हो और चोरन सबका दियत हो। बहरूपिया का जनी कहाँ का है। अरे भैया, छोड़ दियो, छोड़ दियो भैया। कैसो रोजी रोजगार चलाइत है, आपन पेट पालित है, जिए का हमहू क इहै आगम है। तोहार कौनो नुकसान होइ गया बा तो बताओ, हम ओकर भरपाई कइ दीत है, लेकिन रहइ दियो भैया, जिए खाइ दियो, कौनो मेर चलावे दियो हम आपन रोजी रोटी। काहे हमरे पेटे पे लात मारत हो तू? तोरे पेटे पहियन हम लात मारित है? तोरे पेटे बिल्कुल लात नाहीं मारब, तोरे जीवन पहिया हम लात मार दियब। तू अभी बूझत का हो हम्मे? दुनिया घूमे होबो, लेकिन तुहैं हमरे इतना होशियार आदमी मिला नाहीं होई। सब जगह से बुद्धू बनाए के चला आए होबो, लेकिन तू ये गांव में केहू बुद्धू नाहीं बनाए पइबो। ये गांव का हर एक मनई, ये गांव का हर एक मनई बुराई के साथ नाहीं दियत। तू यही डेरा डाल लेबो। तू बहुत सबका टोपी पहनाए, लेकिन अब नाहीं पहनाए पइबो। कहिया से हम ई मौका खोजत रहन कि तू कहिया मिलो हम्मे। बवंडली, हे बवंडली। अरे का होइ गया भैया, केका पकड़ लिहो? काहे एका मारे डारत हो? मने नाश भय नहीं के तो केहू रास्ता नाहीं चले दियबो। का होइ गया, काहे पटके हो भैया? अरे काका, तू जानी नाहीं पायो कुछ। तू गांव में नाहीं रहते तो का आसमान में रहत हो? तुहैं कुछ पता नाहीं है? एन्हें नाहीं पहचान पावत हो, यही 2 महीना से डेरा डाले हैं। गांव में रह के सबका चूतिया बनावत है, सबका टोपी पहनावत है। ये सोचत है कि हम बड़का धतुरा होई। आदमी के रुपया पैसा के बेईमानी करत है। ये अमीर गरीब दोनों जने के लूटत है। गरीबकन का नाहीं छोड़ते। एन्हें यही के नाते आज हम पकड़ के पटके हई। आज एन्हें छोड़ब नाहीं। कहो बवंडली, कहूँ उनका बात तो नाहीं करत हो यार? उहे जौन बाबू आहिन डेरवा डाले हइन 2 महीना से, गांव भर एक भलाई करत है, जौन सबका रुपया पैसा देत है, उन्हें तो तू नाहीं पटके हो। मने नाश भई नहीं के तू एकदम अपलक्षी हो। छोड़ो मर्दे, भले आदमी के मारा जात है। तू का जानो, वो भला आदमी नाहीं है। देखौटी में सबका मदद करत है और लूट लियत है सबका। वे काका, तू इन्हें भला आदमी कहत हो? चोर आदमी हुए, बहुत बेईमान है, गाँव भर एक ठग लिए हैं। जान गए हो, जैसा गिद्ध नोचत हिन वैसा सबका चूस डारे हैं। भले मनइन का ये नोचत खात हैं। इन्हें पहचानो पहले तोहरे लोग, तब बोलो। नाहीं तब बवंडली भैया, पहले तू हमें ई बताओ, साहेब जौन बगिया में रहत हिन मनई कहत हो तू, लेकिन वह चोर बेईमान नाहीं लगता है देखे में। बाबू साहेब यस देखात है और तू कहत हो चोर बेईमान हुए। अरे काका, उहै तो समझाइत है तोहरे सबका, 2 घंटा से समझते नाहीं हो। गुस्सा लागत है तोहरे सबके ऊपर, तोहरे लोग समझत नाहीं हो। ये बाबू साहेब नाहीं हुए, ये चोर हुए, चोर। इनका काम ये हुआ कि गांव गांव सबका लूटे। ये भोला भाला बना रहत है, ऐसे गांव जाके सबका लूटत है, सबका ऐसे चूतिया बनाए के रुपया पैसा लेके भाग जात है। हम अभी इनका बाहर से आइत है, इनका पीछा 2 दिन से करीत है। इन्हें देखित है ये का करत है और का नाहीं करते। देखेन इन्हें 2 दिन से कि ये चोरी के सामान लाए के घर में रखत है, ऐसे लुकवा के रख दिए कि केहू हेर न पावे। तब मुर्गा दारू लाए के खात पियत है, तब चोरी के रुपया उड़ावत है। यही खेते में बैठ के भोग लगावत है। गाँव भर एक लूट लीन, अभी केहू जान नाहीं पाइस इन्हें। अनगिनत मनइन का लूटिन खाइन। बहुत होइ गई, एकरे आगे अब हम बिल्कुल लूटे नाहीं दियब। इनका आज हथवा गोड़ा तूर के हम बैठाए दियब। ऐसे भोला भाला बन के जनता के लूट लियत, और जे सही में भोला रहत है, तेहू बदनाम होत है। खाली जनता देखत ही कि भोला है, लेकिन आज कलयुग में सब चोर बेईमान है, केहू के ऊपर विश्वास करे लायक नाहीं बा। नहीं, बतिया तो तू सही कहत हो बवंडली, लेकिन अब तू का करबू? मरबो पिटबो तो पुलिस पकड़ ले जाई। इन्हें ना इतना मारो पीटो कि तुहें पुलिस लेके चली जाए। इन्हें समझाए बुझाए के गांव से बाहरे कइ दियो, नहीं तो पुलिस में करवाई दियो। तो उन्हें दोबारा ऐसन गलती करे ना। और जान गयो, कुछ काम धाम करे जाए के। इन्हें समझाए बुझाए दियो नीक से। इतना नाहीं मारा जाते, छोड़ दियो, छोड़ दियो। अब ना ऐसन कियो बाबू, जाओ कमाओ खाओ, तुहें छोड़ दीन जात बा। गलत काम न कियो कहियो। गलत काम करबो तो सहियो काम करे वाले बदनाम होइ जइहें। जैसा कहावत बा, एक मछली तालाब में रहे तो वो पूरे तालाब का गंदा कइ दियत ही। हाल तोहरे लोग का बाय। तोहरे लोग ऐसे नकली रूप बनाए के चोरी बेईमानी करत हौ। तोरे सब ऐसे नकली रूप बनाए के सबका बेइज्जत कर डारत हौ। मनई जो अगर जान गइन कि तू बहरूपिया हो तो तुहाँ मार डरिहैं। नाहीं, नाहीं बाबू, बहुत, बहुत बढ़िया किहो कि तू हमें बचाई दिहो। यहाँ कहियो नाहीं देखाई परब। हम जाब कहूँ कमाब खाब, कब्बो ऐसन गलती नाहीं करब। हमें माफ कइ दियो। अरे बाबू भैया लोग, ऐसे मनोरंजन वीडियो देखे खातिर लाइक, शेयर, सब्सक्राइब करो।